अरे ये कलुआ, कलुआ रे, कहाँ है? का हुआ ललका काकी? ए कल्लू बाबू, एक काम करो ना, तू जाए के अपने बुढ़िया माई के बुलाए लाओ तो ना, बहुत काम है हमार बेटवा, जल्दी चला जाओ। देखो ललका काकी, हम जाब तो बुलावे, लेकिन हमें तुम्हें 10 रुपया दिए पड़े, तब्बे जाब, नहीं तो हम जाब नहीं। ठीक है बाबू, तू जाओ जल्दी से बुला लाओ और पूछी तो बताए दिया, बहुत जरूरी काम है। ठीक है काकी, हम बुलाए दियब, अब वो आवे चाहे ना आवे, और जाके कहि देब हम कि ललका काकी बुलाई है तुम्हें। ठीक है बाबू, जाओ जल्दी से। देखत हो बहिनी लोग, आजकल के लड़कन के चाहे जौन काम हुए, तुरंते कहत है कि पहिले पैसा दियो तब्बे काम करब, नाई देबू तो काम नाई करब। चाहे जहाँ सब चीज खाती लड़कन के घूसे दिए के परत है। देखो जल्दी जल्दी गोभी भूजे चक्कर में मसाला लावे भुलाई गए है। अब चली मसाला लेके आई ना, हमार गोभिया जर जाई। बुढ़िया आवत हुई हमरे दादा बुलवाए रहन, अब उहो पहुँच जाई। अब काव काव करी हम, समझी में नाई आवत है हमरे। का हुआ रे ललकी, हमें बुलाए है तैं? कवन काम लाग गया तोहार, जैसे घर से निकरे ना है? अम्मा हो, तनी 5000 रुपया दे देती, बहुत जरूरी काम रहा। 5000 रुपया ते का करबे रे ललकी? कवन काम है इतना पैसा का? कहूँ चोरी चोरी कुल पैसवा जमा तो नहीं करत है तैं? कवन काम है बताओ तब दी तोका। अम्मा हो, तू हमें ऐसे ना कहा करो जानियो, हमें कौनो काम नाई है। उ तो बड़की जिज्जी अपने नैहरे जाए कहत रहिन, तब हमसे कहत रहिन, तो हम सोचन कि हम ही मांग ली अम्मा से हियाँ। का पता हम दई दिए बड़की जिज्जी ना दियत हुए तो। अरे ललकी, का हुए ओकरे नैहरवा रे? कौनो काम काज हुए तब जाए, बगैर काम के जाए कौन फायदा है? और के ओका बुलाए थोड़ी बाटे कि उ जाए खातिर तैयार हो गई। अरे अम्मा, बड़की जिज्जी के बुलाए ही सब लोग। काल बड़की जिज्जी के भैया के दिन धरे आई हैं, शादी तय हो गए है ना, तो उन्हें सब लोग बुलाए हैं। हाँ, तो जौने दिन काम रही वही दिन चली गई है, कौन जरूरी है आज जाए कहीं है? अम्मा हो, तुम्हें तो पता है कि बड़की जिज्जी के भाई के काम हुए, तो कुल काम बड़की जिज्जी के करे के पड़ी ना, तब काम काजे के दिन जाए के चाही। का करिए यहीं से? हम कहन कि एक दिन पहले चली जाए। अच्छा, तो तोहरे सब राय सलाह पहले बना लिहे हो, तब हमसे का पूछत हो? जेका जाए के हुए तो जात अपने मर्जी से हियाँ। जब तोहरे सब प्लान पहले से बनाई हो, तो हमसे का पूछे फायदा बाटे? जाती नहीं अपने मन मौजी कहिया सब जनी। देखो अम्मा, कौनो प्लान वलान नाई बना है। हम कहन लाव अम्मा से पूछ ली, तब कुछ करा जाई, नाई तो अपने मन के कुछ ना करा जाई। अरे जब तू कुछ नाई कहे हियो, तब हम कही तो है ना कि जौने दिन काम हुई उनके नैहरे में, वही दिन चली गई है। अगर अपने मन से जाए के हुए, तो वो आजे चली जाए, हमें कौनो नाई बात है। नाई अम्मा, हम बड़की जिज्जी से बताए दीत है कि आज ना जइहैं वह, काल सुबेरे चली जइहैं, एकदम सुबेरा में सुबेरे। अरे दादा, ई बुढ़िया कहिया मरी, हमरे ऐसे छुट्टी पावा जाई। ई बुढ़ंचो कम नाई ही, अपने बिटिया के बुलावे के होत है तो 15-20 दिन पहले बुला ली है, चाहे कौनो काम रहे चाहे ना रहे। ये बुढ़ंचो अपने बिटिया के बुलावे जानत ही 10-15 दिन पहले, और दूसरे बिटिया के भेजे के होत है तो इनके दुनिया भर के छछंदवे आवे लागत है। अब्बे बेचारी बड़की जिज्जी सुनी तो का बीती ओकरे ऊपर, आ? का भा ललका अम्मा, का कहिन, हम जाई कि ना जाई आज? अंतर ही बड़की जिज्जी बुढ़िया के हाल, जैसे हम कहन कि बड़की जिज्जी जाए के कहत ही अपने नैहरे, ऐसा लागत है कि बुढ़िया के किडनिये फेल हो जाई। कहत ही कि जौने दिन काम रही वही दिन चली गई है, आज कौनो जरूरी नाई है उन्हें जाए का। ऐसन है ना ललका, जाए के उनसे कह दियो कि हम जाबे नाई करब अब। हम का करे जाब एक दिन खरती वहीं, जब जाओ अपने नैहरे कौनो काम पड़त है, तब बूढ़ा के दुनिया भर छछंदवे आवे लागत है। अरे रहाई दियो बड़की जिज्जी, हमरे लोग के नसीबे में यही चुड़ैलिए बैठी रही, जब तक जी ई तब तक हमरे सबका ऐसे करे के पड़ी। का करब अब, हम कुछ करब नाई अब, हम जाब नाई चाहे जवन होई जाए, कम से कम हमरे नैहरवो वाले लोग के तो पता लागे कि कौने घर में अपने बिटिया के बियाह कइ दीन है। अरे एका सास नाई गिरगिट बनावे लायक रहा, भगवानो आदमी बनाए गलती कइ दिहिस। अरे बड़की जिज्जी, अब हम काव करी, हमरे हाथ में कुछ है नाई। अब तू रहाई दियो, आज जाए कहिया, काल सुबेरे सुबेरे चली जायु। जितना काम है हम कुल कइ लियब अपने हाथे सहिया। और हम का करी, हमरे हाथ में कुछ है नाई हमार बड़की जिज्जी। रहाई दियो ललका तू, ये बूढ़ा के हम बताई दीत है कि हम का चीज है। अबहीं तक तो हम कुछ कहत नाई रहन। चली थे आज हम रूम बंद कइ के जहर खाब, तब तो जाए के बूढ़ा हमें जाए दी है। चली थे हम आज रूम बंद कइ के जहर खाई थे, आज सब पता लागी बूढ़ा कहिया। अरे बड़की जिज्जी, ऐसन तू ना करियो हमार बड़की जिज्जी। अम्मा हो, ये अम्मा, यही देखो बड़की जिज्जी का अम्मा जाए ना दिए तो चली थे हम जहर खाए। अब हम का करी अम्मा बताओ, आओ जल्दी सहिया, तू ही देखो अपने बड़की पतोहिया कहिया। का हुआ रे ललकी, का चिल्लात है जोर जोर से? हम चिल्लाइत नाई है, जानियो, ये बड़की जिज्जी के रोकाओ, नाई तो ये जात ही कहा कि हम रूम बंद कइ के जहर खाई लियब, अगर हम नाई जाए दी है तो आज। दादा, दादा, हम कब ओका मना किए ना कि ना जाए, हम तो कहे ना कि चली जाए। अरे हमार दादा हो, कहूँ अगर ई जहर खाई लेती तो हमरे सबके जियले हुए। अच्छा किहे ना कि ज्यादा हम डांटे नाहीं रहन, ये तो हम ललकी खाली बताए रहे कि जाए बताए दिहो। अरे बूढ़ा, तू आज थोड़ी कह रही कि चली जाए, ये कही हो कि जौने दिन काम रही वही दिन चली जइहैं। तब बड़की जिज्जी कहा थी कि हम आज जाबे नहीं करब, कहा थी कि अब यह दुनिया से हम चली जाब, लेकिन अपने नैहरे नहीं जाब। अरे अम्मा, अब तू बताओ ना कि एक दिन ही हमके सबके बंद होए पड़ी जेली महिया। ए दादा हो, ई मोटकी आज काव काव कराई। ले, चला तो काम चली, 5000 के बदले 10,000 रुपया दीत है, लेकिन कुछ करे ना जाए ते। चल, जल्दी से तैयार हो जा, बढ़िया से।